ये झिनकू क पापा, सुनत हो? आज हमार मुड़िया बहुत तेज पिरात बे, और इतना तेज पिरात बे, रहाइस नाई बे। जैसे केहू हथौड़ी लइके खून दियो हमार, कचर कचर करत बे एकदम। शुरू होइ गया तोहार नाटक। ई कौनो नई बात हुए? जब खावे बनावे के जून होत है, तब तोहार कुल पिराए लागत है। गोड़े से लइके मूड़े तक कुल पिराई ही लागत है तोहार। यह तोहार बोली ने कुल करावत है। तोहर ही नाते हमार कौनो घर में रवा नाई बा। अब फैलायु कला, रोज के तोहार इहे नाटक बे। सही बतावत ही, सुनत सुनत हमार एकदम जू कचाइ है। हाँ, हाँ, हम तो कला करते ही, जेकरे भीजत है ना, उहे जानी ओकर हाल। अच्छा, अच्छा, रहाई दे, ज्यादा छछाना ना कर। जाइत है, दवाई लेके आइत है। अब्बे वही बंगलिया के यहाँ से फिर दवाई लेके अइबो, वकर दवाई तनिको काम करत नाई। अरे तो तू चाहत का हयू? अच्छा रहाई दे, जब नाई जाए चाहत हो तो रहाई दे। जाओ वही गुप्तवा के दुकनिया पर से दुई पुड़िया तेल लइ आओ, हऊ ठंडका वाला, और लइके खूब नीक के मुड़वा दबाई दियो। अरे तो दबाई देबो तो का छोट होइ जाबो? आज ले हम अपने माई दादा हम नाई करी तोहार। अब तोहार मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, हम हरदम कइ दीथे तो कौनो कुछ होइ जात है? रोज हम तोहार करी थे, तू एक दिन हमार कइ देहो तो कुछ होइ जाई? हम तेल ले अइबे, लेकिन तोहार ई कहो मूड़ दबाई तो हमसे ना हो पाई, हम तोहार मूड़ ना दबा पाई, समझू? सब देखी, आस पड़ोस के अगर केहू देख ली तो हमार का इज्जत रह जी गाँव में? सब इहे कही अपने मेहरारू गोड़ दबावत है, हाथ दबावत है, मूड़ दबावत है। हाँ तो ना दबाओ, खाई लियो सझवा के, बनाए के रख दे, ठूस लियो, ठीक बे? जौन खाए के दाई आए बैठ के भर थरिया खाई लेतो, हुरी लेतो, खायो, बनाई दे। अरे बनैबियो कैसे नाई, कला करे जान बची, होए दे टैमिया, ना बनाई तो देखियो आज का करत है, जाबियो तू, ठीक बे? सुनो, ज्यादा हमें धमकी ना दियो, ठीक है? और कौनो कमजोर ना है, वहीं अपने नैहरे में जाके 4 महीना रहबे ना, केहू कुछ बोले वाला नाई। हमार भैया जौन है ना, प्रधान है, पूरा इतना ज्यादा व्यवस्था देत है, कौनो परेशानी। हमार भौजी हमें इतना मानत ही, तोहरे घरे आके हम नौकरानी बन के रही, ठीक है? अपने घर में हमहू महारानी बन के रही थे। इतना दिन से रहन जौन है नैहर में, हमार माई आज तक हमें कुछ बोली ना। तोहरे घरे सबके बनाए बनाए सबके ठुसैबो करी और ऊपर से कौनो चीज लावे कहो तो सबके दुनिया भर के बात ही आवत है। हाँ, हाँ, हमही के तू बतइबू, तोहरे नैहरे में का है, हम नाई जानत हई। तुहें पहिले से थोड़ी न जानत रहन कि हाँ, का करत रही तू। पूरा सिवाने के एक्को ठो मेड़ छूटत नाई रहा, और आइल हमही के बतावे, महारानी बन के रहत रही है। हमरे नैहरे के बारे में जो कुछ बोले हो ना, तो यक्को इज्जत छोड़ब नाई तोहार। हइयन बचल बा तनी भर टकलवा में बरवा ना, बीन लेबी एक एक बरवा। चुपचाप जाए खाना बनाओ और ढेर बोलो ना, ठीक है? बोले नाई जान छूटे वाला है। बनाई देब अब्बा, हुर लियो आई के। जौन बोल के जात हो लम्बा लम्बा ना, आयो अब्बा हुरो, हमहू चलते ही सूतब यहीं। आहि रे हमार दादा, यतना जून होइ गे और अबहीं सूतत, ये बताओ कब खाना बनी, कब सब खाई, कब सब सूती? झिनकू कम्मा, ये झिनकू कम्मा, ई सूते टाइम हो, हाँ? सूतत ही, बुढ़ऊ मने भुखाई रहे कब से जौन बा। हमार आज मूड़ पिरात है, हम खाना वाना नाई बना पाई। तू काहे बनैबू? तू खाना बनावे लायक है? बन ठन के घूमत हू, खाना बनावे लायक तोहार मुँह बे? अरे हम बनाई खाना, बूढ़ पुरनिया होई के। आवे बुढ़ऊ, अब बताई थे हम, ठीक है? एक एक बात बताई बात, जौन तोहार बहुत मन बढ़ल है ना, आवे दे बुढ़ऊ के। बड़ा घुमावे लायक है ये हूँ तोहरे पचल, जब से आई घुमौते तो हूँ, घूम घूम के तो मन हमें यहाँ घाटे पहुँच गए।